मन करई खाई के खटाई हो, सैया अमवा मंगाई दा। अरे मन करई खाई के खटाई हो, सैया अमवा मंगाई दा। रोजै जियरा मोरा ललछाई हो, सैया इमली मंगाई दा। रोजै जियरा मोरा ललछाई हो, सैया इमली मंगाई दा। 12 बज गवा, अबहीं ले तोहार खाना नाई बना, बैठी गवनई गावत यहाँ। आही रे मोरी मैया, एक्कौ बूंद पानी नाई न बल्टी। का रे भेड़ाही अखियाही, ऐसे छूछे बल्टिया ते भीतरन धरे है। अरे मम्मी जी, मुझे चक्कर आ रहा था, इसलिए नहीं पानी भर के लाई। चक्कर आवत रहा भतार काटा, बड़ा तोहरे चक्कर आवत है। राम दे बहिनी, हमरे सब बल्टी कब्भो छूछ नाई धरती रहन रसोइया में। अइयन के भतार काटा देखा, छूछे बल्टी धरे यहाँ भीतरी में, छूछे बल्टी। कहूँ दूरी नाई जाए के बा बहिनी, यह बगली नलका लगवाए दे है, तब्बो नाई इनसे भरा जात बा पानी कि एक बल्टी लाई के धइली। अरे बड़की जीजी, का हुआ इतना जोर जोर से चिल्लाती है? देखती है हो ललका दखिनहा बहिनी, देखती है, छूछे बल्टी भीतरी में धरे बा भतार काटी, छूछे बल्टी। अरे दुलहिन, छूछे बल्टी नाई धरे के चाही रसोइया में। छूछे बल्टी धरे से दलिद्दर घेरत है, दलिद्दर। हाँ? देखती है हो ललका दखिनहा बहिनी, जर मर के खेते से आयन, तबही ये कुछ बनायन ना है भतार काटा। बतावा, खेते में टहल कई के आए है और हमरे मारे भूख के लागी बा। का खाई इनका भतार काटा का चिचुअरी डाई? अरे माँ जी, चाय तो बनाई हूँ, चाय पी लो। का कही भेड़ाहा, का कही, चाह पी ली। देखती है बहिनी, 10 बजे के टेम होती बा, 10 बजे के। आ ये 10 बजे हमें चाह पियावती हैं। अब बतावा ले बहिनी, इनका अंधेर देखा, ये 10 बजे हमें चाह पियावती हैं। ये नाई रही बहिनी, तो इतना जून ले हम दुई थरिया खाए के बैठी जाती रहे। और जब से ई भेड़ाही आए गए, तब से हमें दिन भर में दुइये दाई खाए के रोजी हुआ था। 12-1 बजे के पहिले कहियो इनके खाना नाई बनी हुआ था बहिनी। अब खाना तो यस बनाई दई है बहिनी, कहियो कहियो कि दलिया वलिया से नहाए लिया वही पौड़ा। हाँ, पानी में कमी नाई करती, धई के भरी दिया थीन बल्टी भर। मम्मी जी, आप ही तो बोलती हो कि पतली पतली दाल बनाया करो। हाँ भेड़ाहा, हमही तो कहबे करी थी कि लिच्छे पानी भर दिया, दाली वो हमारा रहबे न करे। अरे चुपाई मारे रहा बड़की जीजी, काहे का चिल्लाती है इतना? हाँ, टोला पड़ोस में जनावत हो। अरे दखिनही, एके सहुरवे वैसे बा भतार काटी के, सोची थी बोले के ना पड़े, मुला बिना बोले कमवे नहीं चलत। अरे बड़की जीजी, जवन बतिया गुस्साए गुस्साए कहती है, वह प्रेम से कह दिया करा, वहू बेचारी के ना बुरा लाग। आई गयू भतार काटी, आई गयू, आई गयू हमरे पतोहिया के तरफदारी करे। तोहरे सब जनी के मतलब बा कि हम पतोहिया के अपने खपड़ी चढ़ाई ली, और खपड़ी चढ़ के ये तांडव करें। हो ही रे मोरी मैया रे मोरे बप्पा, जा बड़की जीजी, ऐसे तो हम नाई कहन है। तब कैसे कही भतार काटा? ऐसे ऐसे तो पतोहिया बिगड़ा थिन, ऐसे बिगड़ा थिन, दूसरी खान ना बिगड़ती। अब बतावा हो बहिनी, तोहरे सब जनी बतावा, ई पतोहू कौनो सहूर आटे? छूछे बल्टी घर में धरे है, 10-11 बजे चाह बनाई के दिया थी, अब 12-1 बजे खाना बनाई के दिया थी। अब बहिनी बनाई लेई है, खाई लेई है, बस कोठरी बंद कई के परी जाई है। दिन भर सोवाई, दिन भर सोवाई, न जानी केतनी इनके उंघाई लागत है। परी रही है बहिनी संझा ले, उठी है ना। कौनो खान नीके बेकारे खाना बनाई देई है, अब बर्तन चली हम माजी, झाड़ू पोछा हम करी। त बहिनी इनका लाए कौन फायदा बा? ई है पतोहू के धरम हो। अरे बड़की जीजी, अबही नाई नोसर बिया बेचारी, अबही नाई वतना आवत जात, धीरे धीरे सीख जाए। हाँ हाँ बड़की जीजी, अबही कई दिन के बा बेचारी, कौन अकिल बुद्धि होए ओकरे। अरे अबही वे दूध पियत बच्चे तो हई, अकिल तो बहिनी इनके इतनी बा कि अच्छे अच्छे के सिखाई दिए। आही रे मोरी मैया, अरे बड़की जीजी, दुलहिनिया तो रुआवती बा। आही रे मोरी मैया, हाँ तो रे दखिनाही, देखत है कैसे फूट फूट के रोवती बा बेचारी, भल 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 आंसुइया गिरती बा। अरे उ रोवती नाई ना, नाटक करती बा, नाटक। अरे मम्मी जी, आज मेरी तबीयत ठीक नहीं है, मैं नाटक नहीं कर रही हूँ। अरे इतनी भली चंगी तो देखाती है, कौन बीमारी धइली तोहका तुरंत? अरे मम्मी जी, सुबह से ही मुझे चक्कर आ रहा है, उल्टी आ रही है, जी मचला रहा है। दखिनाही? हाँ बड़की जीजी। का रे कौनो वस बाती तो जीजी, हमहू का लागत बा। अरे बड़की जीजी, दुलहिनिया सही कहत बिया, कुल लक्षणवा उहे देखात बा। न मेरा काम करने का मन कर रहा है, न कुछ खाने का मन कर रहा है, खाली आलस आ रहा है माँ जी, आलस। आही रे मोरी मैया, सुबह मुझे उल्टी आ रही थी, जी मचला रहा था, तो दादी इतना सारा आम दे के गई है, बोली यही खा लो, पर मेरा खट्टा खाने का भी मन कर रहा था माँ जी। हाँ तो रे दुलहिनिया सही कहत है। देखत नाहीं हउ बड़की जीजी, दुलहिनिया के चारी ओरिया आमे आम देखात बा। तबे तो हम कही कि दुलहिनिया एतना आम आम काहे के चाटत बिया। अरे बड़की जीजी, कुछ बातिन बा। दुलहिनिया के लइ चला अस्पताल, लइ चली अल्ट्रासाउंड वाउंड कराई, तब कुछ पता चले। हाँ बड़की जीजी, बिहान लइके चला जिला अस्पताल। अरे दखिनाही, अगर बतिया सही निकल गया तब तो बड़ा नीक होए। हाँ हाँ बड़की जीजी, तब तो लड्डुइया खाबे करब हमरे सब। अरे हाँ हाँ ललका दखिनहा बहिनी, खाई लिहू, खाई लिहू, पहिले कन्फर्म तो हुए दिया। अरे बड़की जीजी, कन्फर्म कैसे न हुए? दुलहिनिया के कुल लक्षणवा उहे बतावत बा। अच्छा रह जाए बहिनी, बिना जाने बूझे अपने दुलहिनिया का डांटी दिहा। मुला जीजी, तोहार दुलहिनिया बड़ी समझदार बा, दोसर मेहरारू हुआ तबे चढ़ के खोपड़िया तोहरे लड़ी गई हुआ। भतार काटो नाही तो दखिनहा, इहे कुल बक्यू, जौने धीरे धीरे सीख ले हमार पतोहिया। अरे बड़की जीजी, नाही हम सिखावत ही नाही है, आजकाल के जमाना के पतोह ऐसे करती है, तब्बे हम कहेन। मुला बहिनी, हमार पतोहिया वसी नाही न, गजब अपने पतोहिया के हम उल्टा सीधा बोली दिहा। अरे ये हमार दुलहिनिया, हम तहिका बहुत उल्टा सीधा कहि दिहन अनजाने में, हमका माफ कइ दिया दुलहिन। और रोवा न, न रो, न रो दुलहिनिया। हाँ बस अब चुप होइ जा, और रोइउ ना, अब कहियो न रोइउ। एतनी नीक खुशखबरी सुनाए है दुलहिन कि हमार मन खुश होइ गवा बा। अब बिहान तुहे सबेरे लइके चली अस्पताल और चेक कराए लाई, एकदम अल्ट्रासाउंडवा तोहार कराए दी और कन्फर्म होइ जा। तो वही लागे तू खाना वाना ना बनायो, हम खाना वाना बनाए दियब, हम मांजी धोए दियब। तू बस खाली आराम करियो, आराम। सासू जी आप तो बहुत अच्छी, आप जैसी सासू पाकर मैं तो धन्य हो गई। भतार काटो, तू तो धन्य होइ गई, हमहिन झंड होइ गए। मम्मी जी कुछ कहा है आपने? नहीं दुलहिनिया, कुछ तो नहीं कहे। अरे बड़की जीजी, तू ही सास पतोह कुल बतलाए लियाबू, हमरे सबसे कुछ बतावा। अरे भतार काटी का बताई, अब जौन बतावे क होए बिहान बताओ। अच्छा हे दुलहिन, कुछ खाए के मन कहत हो तो बतावा, हम जाई ले आई यही लागे। हाँ बड़की जीजी, खवावे पियावे में कमी ना करी। और दुलहिन तुहू छुपायु ना, जवन जवन खाए के मन कहे तवन तवन बतायु बड़की जीजी से। हाँ दुलहिनिया, हम लाए के दियब तही। ये तो अच्छा है, इसी बहाने खूब बढ़िया बढ़िया चीजें मंगवाऊंगी और खाऊंगी। बताओ रे दुलहिनिया, बताओ, जात हई बजारे, जवन खाए के मन कहे बताओ, हम ले आउब। माँ जी, मेरा गोलगप्पा खाने का मन कर रहा है, गोलगप्पा ला दो। ललका दखिनहा भतार काटा, एमा हंसे वाली कवन बात है? अरे बड़की जीजी, हंसत ही नाहीं है, गोलगप्पा हमरो खाए के मन कहत रहा, तब्बे हम हंसेन है। अच्छा ठीक बा दुलहिनिया, तो यहीं बैठ, हम जात हई बजारे, अब्बे गोलगप्पा लेके आई। चला बड़की जीजी, हमहू चला बजरिया। हाँ बड़की जीजी, हमहू सब्जी लावे बा, हमहू चला। ले दुलहिनिया, खा, खा गोलगप्पा गबा गब। अरे बड़की जीजी, धीरे धीरे खावा, मार ठूस ठूस लगाए है। अरे मम्मी जी, आप लोग भी खा लो, कितना सारा खिलाएंगी मुझे। अरे खूब हीक भर के खाए लिया, नहीं तो हमरे नतिया का राली टपकी। हाँ बड़की जीजी सही कहती। अरे बहिनी, भगवान के शुक्र मनावा कि खूब नीक के सास पाई गए है, नहीं तो बहिनी एक एक सासु है कि कुल चीज के तरसाई डावत ही। अरे दूर कहाँ जाती है दखिनहा, हमहिन का देख लिया। हमार चमेलिया रही वह पेटे में, और चमेलिया का बप्पा गवा रहे बम्बई। ए बुढ़िया टुढ़िया जवन हमरे रही, कौनो चीज नैना के खरीद के लाए के देती रही हुए बहिनी, कुल चीज के तरसाई लेहे रही। भल भल कही बहिनी कि हे अम्मा गोलगप्पा लाए दिया, आम लाए दिया, खटाई लाए दिया, इमली लाए दिया। और धाय धाय हमार उहे जलेबिया खाए के मन कहे, कहे अम्मा जलेबिया लाए दिया। मुला जब कहा वो बुढ़िया भतार काटी लाए के देहे हुए, वो तो चोरी चोरी वनही सुखे भैया से कौनो खान मंगाए मंगाए खाती रहे। और बहिनी वह नौवा महीना चलत रहा, तब सुखे भैया बम्बई चला गए। और वह एक महीना बहिनी नाय कुछ खाए पाए रहन, तवन देखा हमरे चमेलिया के दिन रात राली बहात है। जा ललका जीजी, एक मारा कहत है दुलहिन, खूब ठासी ठासी खाई ली। और जौन जौन मन कहे तौन तौन हमसे बतायो, हम लाए लाए दियब, खूब खाए रही ठूस ठूस। जौने हमार नतिया एकदम मुस्टंड पैदा हुए। हाँ बड़की जीजी, एकदम तंदुरुस्त, तोहरिन खान। हाँ?